एक आदमी दुकान मा गा मिठाई के और ढेर सारी मिठाई खाइ गा। 1 किलो मिठाई लइ के चला आए। दुकानदार बोलिस कि हमार पैसा? कहे, घरे से पहुँच के भिजवाए देई थी लड़िका क हाथे, परेशान ना होया। वो इंसान इंतजार करत रहि गा, एक दिन, दुई दिन, हफ्ता बीत गा, महीना, महीना बाद फिर मिले। कहे, अच्छा ठीक है, भूल गए ना, आज तुरंत भेज दी। कहे, अच्छा। फिर 2-3 महीना गोल रहे, फिर 3 महीना बाद सेठ पूछिस कि भैया हमार पैसवा? कहे, मिल जाए, आप चिंता ना करें, अबहीं तुरंत लड़िका लइके आवता, ले फोन कइ दी थी। अच्छा, तब्बो ना देहे, चल देहे। अब 1 साल बाद सेठ संतोष कइ लिहिस आपन पैसा। 1 साल बाद उनके घर मा प्रोग्राम पड़ा, उन्हीं के मिठाई के दुकान पर वह ऑर्डर कइ देहे। जौने दिन प्रोग्राम रहा, वह दिन शाम की फोन कहे, कहे, सेठ, मिठइया हमार तैयार है? कहे, बिल्कुल तैयार है, सुबह 10 बजे तोहरे घरे पहुँच जाए। कहे, ठीक है। 9:30 बजे फोन कहे, सेठ, मिठाई भिजवाए दा। कहे, बिल्कुल, लड़िका तैयार लइके निकलत है। फिर 10:30 बजे फोन कहे, सेठ, अबहीं तक मिठइया नाहीं पहुँची। कहे कि नहीं, नहीं, लड़िकवा पहुँचत होए। तब तक उनके रिश्तेदारो आइ गए, मिठाई नाहीं पहुँची। वह आग बबूला होइ गए, गाड़ी उठाए, तुरंत सेठ के दुकान पर आए पहुँचे। कहे, सेठ, मिठइया नाहीं पहुँची, हमरे सब आवे वाले आइ गए, नाक कटवाए दे हमार। तो कहे, जैसे तोर लेन देन वैसे मोर पठौनी। तब साल भर से तू देत हा पैसवा, नाय मिला हमका, और आज आपन काम नाय भा, तब जैसे तोर लेन देन वैसे मोर पठौनी।